चल सारे, चल, आज तोरे बाबू से कहा थी, चल। तोके सारे ऐसे लड़की छेड़त है, झांट भरे खाए, चल। चल सारे, चल, झांट भरे खाए, लड़की छेड़त है। कहो सन्यासी, बाहर निकला। हाँ, का भैया? ए राजू, एक ऐसे लड़किया पा लिया शैतान। कब है? लड़की छेड़त रहा चौराहे पे। एक एक मारा सारे के। का बात करते हैं यार, ऐसे नहीं हो सके। हाँ, देख ले, पूछा। अरे। नहीं पापा। झूठ बोलबे तैं? हैं? नहीं। जो एकर मुँह है बताओ तो देख ले, अब का कही हम? सरऊ, तुम्हें जवानी चर्बी चढ़े है, वही झांट भरे के बाटे है। हैं, दूधे दांत टूटा ना, तुम्हें लड़की चाहिए। निकल जो सारे हमरे घरे से, आज के बाद आए जिन यहाँ। निकल सारे, हमरे लड़किया ना हो। जौन खाना खाई, वो खा ली। हाँ, भाग जो सारे, आज के बाद आए जिन। हाँ, जान ले, हमरे लड़किया ना सारे तो। वो खा, जौन खाना खाई, वो खा लिया। हम जात ही। यार, 2 किलो मुर्गा में हो जाई ने। हाँ। अरे यार, यही केकर मड़ई सबके मोर खेतवा में डालल हो। देखा तो देखा। चला आवा देख जाए। का यार, कैसन मड़ई डाले, अकेलवा बैठल बाटा? ये बाप हमार हवे निकाल दिहे। कौन गलतिया करे है? एकर लड़की वो भी ताक गई है। तब का करे, ई कुल गलतिया करत है? कंट्रोल ना होत यार। ससुर पिल्ली भरे के ये करतब करबा त का होई? तार बाप तो निकाले देंगे। चल आबे, चल हमने चल। भाग, भाग दुआ, भाग कुतवा। ये करतब का हो गया, निकाले जाते। हाय, इका हमारे ख्याल से तार खपिया थे।